आज हम यही दिन भर बान्हब, खाना दिए, अपना पानी दिए। हाँ बे, मेलवा आजे चले के बाटे, कै बजे अउबी? आया तो, लेकिन हमरे घरे ना आया। ना ससुरऊ, तू हमरे मलकिनी के बताई देत है कि जात है मेला, तो बड़ा गड़बड़ रहा। का यार, सब मजा लेत है, तुहू मजा लेत है। ए, मारत है, थइये हमार मलकिनी। चला आवा जल्दी। अरे मोरी माई रे, एका हम काव करी दहिजरा। जात बजारे जैसे लागत फ्री में लइके कुल चला आवत, बतावा। इतना मोट मोट हइयो काटू लाहन कि हंसिए एकदम काटत ना है। का जनी कहाँ चला गया हिन। इना अउती रच्ची जड़ा तोड़त बा ओढ़ ओढ़ के वाला भी चुल्हिए के लगा दहिजरू बैठ गई। चलत है देखित कहाँ यहीं। एकदम उबियाइल है बे। का हो? ये का करत है? ये मोबाइल वोबाइल देखत है। अरे रच्ची चलते हुए चुल्हिए के लगा बैठते हम ओढ़ ओढ़ के वाले जड़ात हमरे। अरे ठंडी आवत बा, जड़ाए है ये, मने चुल्हिए के लगा बैठे रहे, कुछ आग बाफ लागत है। आ चलते न बैठते हम रच्ची रजाइया में लड़ के सोई ले। चला फिर आवत है, जब इस बात बे तोरे इतना नींद चटकवा धरी बे। जल्दी आया। ठीक बा। का बताई भैया, भगवान जेका मेहरारू दे निके दे, ना तो भैया हम उनका लायक कौन फायदा जो हम ही नाक चूल करी। इट्टी हमार साथी बा, वही से कौनो जुगाड़ हेरी, तुम्हें बताए। हेलो, अरे बे, ई बताओ, जेके मेहरारू ज्यादा परेशान करे, खाना वाना बनवाओ, तो ओका कौन जुगाड़ लगाई? यही अउ लपक लपक काम करे। हाँ बे, सही बतावत है। ओका काव कही, काव फिर से बताओ। अच्छा, ओका कही कि तोर my phone किहे रही तो ओका बोलाए बा, और तै जल्दी जल्दी तैयार होई जाते, इहे कही ना? चल ठीक बा। अबहीं ले दहिजरा देखावे ना है कहीं। काव कही? हाँ, बतावा। बताई ने, ले ले तावा, धइले वही चुल्हिया पर अच्छी बेल सेंक ले, हम चलत हई ओलरे। जा फिर ओलरा। पहिले तो हम हाथ गोड़ पसार के ही सेंकी बा जड़ात, जाए ओलरे। ई नेनुआ या कि लौकी या। अब खाना बनाई बा बड़ी जमात। ओहो, अपने दोस्तवा वाली जुगाड़ लगाई। हेलो। आइए, चलिए, चलिए। अरे, कहाँ गऊ सुनतिया? हाँ? ए हरिया नौ तू। जड़ात रहा मारे यहाँ अजीरन कइ दिहे यहाँ। हम ना अजीरन किहे हई, तोहार my phone कइ दिही। का कही? कहत यहाँ भैया एक दिन पठाई देते, हमहू देख उख ली। अरे, तू एक काम करते, पहुँचाए देते, बहुत नीक रहा। अब एका खाना बनोई, तुमका पहुँचाई, अब एका जल्दी जल्दी कमवा कई लेई तब। अरे हटा तू, हम रोटिया पोई लेत हई और जल्दी से हमका पहुँचाई दे। अरे काहे देर करता, उठते ना चूल्हिया के लगे से, हम जल्दी से रोटिया पोई लेत हई। अब काम बना बाटे। हाँ ठीक बा, तू जल्दी जल्दी बनाई ले। हाँ, हाँ। अरे हे ले ना हो, सलियो ओढ़ ले। नहीं, नहीं, हम अरे ओढ़ ले। इतना ओढ़े है की? हाँ, हमार my phone किहे है। अब जल्दी से हम रोटी पोई लेई। जल्दी जल्दी हम रोटिये पोइ लेई, काहे से हमार माई फोन किए हैं। जाड़ क महीनो बा, आ चला बढ़िया सनी ओलर के सोउब, हमार भौजी तो कुल करबे करत हिन। हाँ, हमार छोटकी बहिनी तो कुछ छुअही ना दियत है। लावा जल्दी मोट मोट गढ़ दिए, रोटिया जल्दी होइ जाए। अरे सलिए वलिए धइ दी तबै सैराई रोटिया पोवई। अरे अब्बे देखा जवन गजब रोटी पोइ दे, जल्दी सनी जाई परथनवा लाई, जल्दी होइ जाए। अब काम बन गवा, अब खानो खाए के मिल जाए और कामो करे के न पड़े। अब उनके माई ताई झूठ बोले है, तोर माई बोलाए है। अब मजा आई गवा, अब एकदम बिंदास हम घूमी टहरी। रोटी पोइ लेई, उनका दइ दी खाइ लिए, हम जल्दी कपड़ा सपड़ा पहिन लेई। काहे से हमार माई लखते होइहैं, जब फोन किहे रही तो लखते होइहैं। जल्दी कइ लेई, नाहीं। हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। हाँ, भले हऊ? अरे, सबेरवा तू फोनवा किहे रहू न, हम चली गए रहे, हाँ, खेते। हाँ, हाँ, हाँ। अरे, का कहू? फोनवा नाई किहे रहू। नैहरे अहू? अच्छा, अच्छा, मामा खिया गए अहू। कहिया गऊ है? अच्छा, चलो ठीक बा अम्मा, बादे में हम फोन करित है। हमका बहुत इमरजेंसी काम आइ गया है, अब हम बादे में बात करी। ठीक बा अम्मा? अच्छा, नमस्ते अम्मा। का भगवती घर है। बस चलता ही ना, आज उनका हम ऐसन खाना खवाए दिए भैया काटू का, निमहुर काटू का, दहिजरू का, काउ कही। चलत है ये पहले उनका हम हेर के लाइत है, हेर के लाउब, बैठाउब, तब उनका पीटब। भगवती काट बतावा। हमारी अम्मा नैहरे गए हैं, कहत रहन तोहार अम्मा फोन किहे हैं, हइवा काटू। चलता ही देखित है। अब हमार जीव जुआ गई। अब उनका हम पहले पकड़ के लाउब। अब लाउब इतना आराम से उनका कूटब यार, कि वनहू जाने। साहेब मोरी रंगदा चुनरिया। ए हो। हैं? चला खाना बनी बा, खाई ले। खाना बनी बा? खाना खाई ले, और हम चलते ही कपड़ा पड़ा पहले, चला। जाते ही खाना लाई था। जा लावा फिर खाना, यहीं खाई लेब हम आज। चलो ठीक है, जाते ही लेके आई था। अब लइ लिहे है कड़ाही, लइ लिहे है रसरी, धइ के जकड़ के दहिजरू क बान्हब इनका भगवती काटू का, तब फिर हमसे चाल पिचाल न करी। लुकवाइ लेई ना, देखिए ना, जान जाइए मार कड़ैया हुए वाला, लुकवाइ लेई, लुकवाइ लेई, बढ़िया जाइए देखाए न, न रसरिए देखाए, न गोदहिए देखाए। का जनी कहाँ गए, अभी खाना लावे के कहे रही। हे हो। हैं? अबहीं तो 9 बजत बा। अच्छा, अच्छा। अब 10 बजे बस आए, तो 10 बजे वाले बस चलत होए। हाँ, सही बताऊ। हे, हैं? फलानवा के ना, मनसेधुआ हम देखे ना। हे, ऐसे कान कैसे वहरिया कुर्सी अब बैठा रहा। बस, इहे इतना? हाँ, तो कह के ना देखा दे तो ऐसे बैठ के। हम तुरंत बैठ जाबे। कैसे, ऐसे कह के बैठा रहा है? हाँ, एकदम ऐसे? सही, ऐसे। ऐसे? हाँ, मैं बैठ ले। भाई जाना कहा कि हम तोहका बड़का उ करे आही। अरे भैया, हँसी गए नाई के। खाना खाबे, खाना खाबे। हमरे माई को फोन आ रहा, बतावा ले। इनका रोटी को पर हमरे माई फोन आ रहा। फोन, आज हम यही दिन भर बान्हब, न खाना दिए, न पानी दिए। हाय वाह। बहुत अच्छी लगी। जा, तू कह दे।